का करवइया है, हमरे नाहीं समझ में आवत है। मिलावा चाहता हम, मिलावा, और का चाहिए? अरे छोटकऊ, तू का करत हा? सब चौपट होइ गया। का बा? हम बियाहवे ना करबे। काहे का? बतिया का? कुछ ना करबे भाई। का बा बतिया, बताओ। अरे देख लड़की कैसे, आप फोटो कौन भेजे तू हमरे पास? अरे यार, ई जौन फोटो के भेजे, इंस्टाग्राम के फोटो भेजे रहे तोरे के। हम कहा था 50 बार कहा मोबाइलिया फोड़ के दिखा दे। अरे सुना पहले, हम बियाह करिया कलूटी से बियाह ना करबे त ना करबे, करा सारे के सब जने। का बाटे यार, तू का बाटे? ऐसे बोले हैं, परमाणु से पहले देखा, बियाह करे बाद में। शक्तिवा, हे शक्तिवा। ई सार हमेशा पबजी खेल रहा है, ठीक है भाई? का बाबू? हियाँ आवा। का भा? ले पैसा देत ही, चला जा बाजार। का करे? तनी मिठाई उठाई लिया, लिया सामान। का बा मिठाई बाबू? कल देखुआर आवत है। देखुआर आवत है? हाँ। तब तो बताओ, तो हम पैसा ले रहे। चला जाए, लेता आवत है। सारे नहीं के तो है ना, बिट्टी का आवत है। बिट्टी खाती। दीदी के। यार, ये खुशी होती है ना, इनका आवत है। क्या यार भैया, जा जल्दी लेके आ, जा। जा बाजार। हमरे खातिर आवत है। जानता भैया? हाँ दादा। देखा, लड़की चाहे जैसे होए, तोका खाली अनुज के देखे का है बस। हाँ, उनका देख ही रहा, कौन टेंशन? बियाह छटके के ना चाहिए, कौनो कीमत पर। अरे यार, गोड़वा पटक के लटक ले यार। हाँ, देखा, मान ले रख के हमरी एहमू हमू करे, तो सबे जोड़िए समौरी है, संभाल ले, ठीक है? अरे एकदम बिल्कुल संभाल यार। हाँ, दिक्कत ना होई चाहिए, बरे देखा, कैसो मिल गया है, जान ला, इतना दौलतमंद रिश्ता मिलबो न करे। ये तो बात सही है। और विश्वास माना, बहने से बताओ, बिना साले कुछ देखे ताके 50,000 झोंक दीस। तो अभी आगे चल के कितना दे दे? बवाल पार्टी है, हमको लगता है, बहुत ज्यादा। तो वह चीज ये पैसे तो हम जानते हैं, हाँ, अगर जहाँ पैसा खुली। ये तो बात है। हाय ब्रदर। का भाई, रादर बिरादर करता है? देसे बोला। ठीक है, और बढ़िया भैया? हाँ, बढ़िया है। कैसे इतना लेट गए था, बतावा, हियाँ कब से लखा जात है, हम 11 बजे हुआँ टाइम दे बाटे, पहुँचे के है, आ तू कहा बैठा है, कल संझइन बैठ ले आ। अरे का करिए, अब इमरजेंसी में बोलो, तो थोड़ा बहुत लेटे हुए। हाँ, फिर अब बाप के ट्रेन आटे ना, जब मन कहा स्टार्ट करा, चला बैठ के। सही कहा था, गाड़ी उड़ी भाई अपन मलकियान होना लगे। एक काम कर, अब लेट ना कर, फट जा, भौजी से अपने कपड़ा उपड़ा मांग ले दूसर, अगर लाए हो तो पहन ले, नहीं तो घरे तो पुरान कपड़ा बा बढ़िया बढ़िया। कुछ लावन है, चड्ढी ताई जान ला बुलाई है घरे, भेज रहा। चला, दो एक दिन के काम है, आए, फिर चला जाए, पर पहले जा कपड़ा उपड़ा पहने, हम जाए चाचा के कहीं चलो, दिया है। ठीक है, ठीक। हम तुरंत के रखत रही, मेरे के न्योता नहीं दे अभी तक का। एडी चड्ढी व्यवस्था कर देना, नहाब कहाँ पहनबे भाई? अरे, हम आज जा पहन ले, बस। ले जाता बजरिया से तनी के। इनकी बटनों ला पहन ले। ठीक है। हाँ, ओके पहन ले। हम एक के टांग में जाबे करी। टांग में जाबे करे। हम कहा था, हुआं तो आज चड्ढी खोलवा के ना देखता है, न वो पहिरे रहा नीचे तब क्यों देखता है? एक जिन कहा, आज समय में चड्ढी खोल देखता है, एक जिन कहा। कहा री बात जाए दे, बात जाए दे, जाओ मार्केट से उठा लावे चड्ढी हमका। ठीक है, 100 रुपया खर्चा करें तो दिक्कत ना खाए। अच्छा, चल। जा, जा, हम लेके आवत है। तू जा, सबको बुलाए के लेके आवा, हम तब तक कुछ तैयारी करें। हाँ, तू वहाँ पे तैयार उैयार हो जा, हाँ, ताकि देर ना हो। ठीक, ठीक। कहा था, हैं? वाह, वाह, हम ही से आए। हाँ, आए तो गए। पिला दे पानी और जानी जानी पिला दे पानी, इस घड़े से लोटा निकाल के, हजारों आशिक मरेंगे तुम पर, ओढ़ो रुपट्टा। खटिया उटिया बिछा, अरे आराम से यार, तू तो यार शुभ काम में यार, ये उल्टा सीधा काम करत है यार, गाड़ी। चश्मो रस्तो कोनो जरूरी ना लगाओ का तो का? का भा गिर गया का? का भाई, भा? अरे भाई पीती हैं, सोचत हाँ बियाह सदिया ना होए ना। पगला नहीं, ठीक है, ठीक। सुना पहले। अच्छा लगावे लागे। सुन भाई, हमारी बात सुन। हेलो हाय जिन करे हियाँ, ठीक है? जे तोहरे बराबर रहा, उनसे गले मिल्या, जे तोहसे बुजुर्ग हैं, उनके पैर छुया, ठीक है? ठीक है ये भाई। हेलो हाय वहीं रह जा, जहाँ से आए। जैसे कहे वैसे। हम आज जिन करा, हम आज करते हैं जब से आया है। चलो, ठीक। चला हुआ। जय जय राम। जय राम। नमस्ते। नमस्ते। जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। आओ, बैठा। बैठा, बैठा, बैठा। प्रभु, बैठा। चला, आओ, बैठा। बैठा, बैठा, बैठा। आओ। नमस्ते। बैठा, बैठा, बैठा। बैठा। नहीं, नमस्ते। आओ, अनुज, ऐसे आओ, बैठा ही। बैठा। ऐसे बैठा ही। हाँ, बैठा। ऐसे बैठा। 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 कौनो दिक्कत तो ना भवे के? नहीं, दिक्कत कौनो नहीं भाई, ये थोड़ा जानते हैं मौसम वहीं गड़बड़ चलता है। हाँ, मौसम तो दिक्कत कौनो नहीं ना। और कैसी है खेती बाड़ी सब? बढ़िया है भैया। धान सान सब लागो गा? हाँ, हाँ, एकदम। अपने हुइयाँ बस ऐसे यहाँ छठा बिछला जोन है, एक आध दो चार जने, बाकी अपने हुइयाँ सब लग गा है। तो जानता है मौसम का देखते हुए हम तो कहा था कि कार्यक्रम आगे बढ़ाओ क्या? हाँ, देखा था। फटाफट। हाँ, विजय? हाँ। पनिया पिए के लेके आवा। हाँ, हाँ, जा। हाँ, जौन कुछ है, फटाफट बुलावा। जय राम। जय राम। अच्छा, नात बात है का? हाँ, चाचा जी, नमस्ते। हाँ, पैर छुए, सब कुछ जैसे जैसे है, उसे करे। नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो। तो सब केउ आई गया ना? पानी वानी पिए के मंगावा इनका सबे का। हाँ भैया, हाँ बताइए। हाँ, निकाल दे, तू जब देखा तब टोपा सांटे रहत है। अरे लाओ भैया, पानी वानी पिए का। जवन जवन नाम। हाँ बाबू। शक्ति उक्ति। शक्ति कुछ भक्ति करें भाई ना। दिखा, दिखाओ सबका। नहीं, इतना भैया ना कष्ट करा। सबका दिखा दे है। हम पानी दिखावत ही। कहो। तो जना अगरबत्ती दिखावत है यार। दे भैया सबका। यार। ले जा, घर अंदर, ले जा, ले जा, मंगली कहाँ? ले जा, अंदर। ना पृथ्वीपाल भूमि बेस्सा बने। देखा जना दिखावत लग चला जाता है इससे अगरबत्ती। अब ये तो हुआ यार, जितना हम सुने रहे, वो कुछ नहीं बताओ। चला, पानी पिया। दे दे भैया, इतना कष्ट जिन कर, हम पानी वाला पी ले भाई। हाँ, हाँ, रह गया। ऐसा है, तो पानी सानी हम पी ले। अभी लाके फट से लावा, लड़की देखावा। हाँ, हम सब चली। हम उसमें चली, आप देखी, हम उसमें रास्ता में पानी पी ले। ठीक है? हाँ, बुलाओ भैया, बुलाओ। लागत है इनके सबसे ये रिवाज है का? पानी वानी देता। हमारे लेकिन घर में तो बकायदे रिश्तेदार आवत है, कुर्सी टेबल लागत, बढ़िया पानी दीन जात है। अइया तो ले आए, गोरू गधा तरह देखाई के लेके चला गए, केहू पूछे, केहू पूछो ना है। कहो भैया। हाँ। ई पेठवा कहाँ धरे रहे यार, बड़ा मदाही ना होता है। ओका यार, पेठवा मदाही ना होता, कितनी गिनोहरी चपकी रही, देखे हूँ मैं। तबे हमका लागत ऐसे ऐसे करके दिखावत चले गए का? बिना अरे, तू सब पानी पिए बरे मर जाता है, अपने अपने घरे पानी भौजी, पिए आया ना, जो पेठुआ ही ना है। पेठुआ ही ना जानता है, ये जौन मने वो मदाही ना। अरे यार, सुना, सावन लाग है, ढेर जने बरत होबे करे बरे, पेठा मंगाए। बरत नहीं कहबे, आग लाग जो है, बतावत है। रोज रोज रात की सोचता हूँ, सोमवार और एक दिनों तारीख देखबे, बस रोज बरते रहत। अरे, हम कहे सावन में रोज बरते हैं। ए भैया। तैं हियाँ आवा चाचा, हियाँ आवा। का भैया? ये बतावा, तोहरे के रिश्तेदारन कैसे इज्जत गिन जात है? का भा? अरे यार, नवा नवा रिश्तेदार आए तो मर मीठा लगबे का भाई, बस वो एठा पेठा लेके आया है। अरे मिठाइया मंगाए तो रहे, का बा लाए नहीं? धई ले हो बे अपने बेरे। रह जा, हम जाते ही बताई दे जौन नहीं लाए। वो सारन ना खाएन, चला हम तो इनका बता। अरे तो मिठाइया पेठवा खाई लेता है का? तो क्या करी बाबू, ना खाएन तो? ना खाएन, रिश्तेदार खातिर मंगावा है, तो तू तो खा लेता है। तो का कही ना खाएन तो? मिठाई मंगाए रहे, तू पेठा लेके आ गया है। सुन ले बाबू, हाँ। चाहे पनिये पिवा के सेवा करा ले, आ चाहे दहेजवे ले ले, दुइ में से एक चीज मिले। अरे दुआरे आवत रिश्तेदार के तो सब सेवा करे के चाही ना। चाहे दुआरे आवा, चाहे घरे पावे, हम ना जानी, दुइ में से एक चीज मिले। बाबू बरसात में गल जाए, इससे अच्छा हमें सबका खाए दे, जा तू, मत हमारा। जा। हाँ, जा। हाँ बाबू। भैया 10 मिनट रुका, मंगाए ही मिठाई। नहीं। अरे यार भैया, पानी सानी छोड़ा, आगे करिए करम बढ़ाओ पहले। क्रिया करम बोला थे नहीं, कार्यक्रम बोला थे। अरे वही जो है कार्यक्रम है। तेरा ही कराओ यार। बोलाओ लड़की। ऐसे बेइज्जती कराओगे तू गाँव का, हम सब बोला के। अरे तो बेइज्जती में का, लड़कवा का है, मान ला साइकिल पंचर हो गया होए, बनवावे लागत होए। अब वही कि आज बैठे न, देखुआर सब तू पठाए है, पानी पिए के नहीं, ठीक है, कोनो कष्ट न करत। अरे, एक अच्छा, भैया, तो उनके समझ में नहीं आया, पीछे लेके चला आए। ठीक है भाई, अरे, कौन? कुछ शिवम, लड़की बुलाओ बस। शिवम भैया कहाँ गए? ले, जौन कहा था, यार, उनके ध्यान ही नहीं यार। उनका छोट छोट भाई होत गया। कहाँ यार भैया यार? अरे, रहा तू कहाँ यार? का बताई यार, गए रहे हुआँ सामान लावे। तू तो हमार जो मत है ना, मुसरी काट दिन रहने। ले बैठा, यहीं बैठा। अरे यार, मैं साइकिलिए पंचर हो गया। अरे यार, तोहरे बरे दुल्हन नहीं देखा यार, क्या जूता पहन के आवा, ही इनके बरे देखा जा, तोहका सथवा आवे के रहा नहीं। सही है। पता लागे हमसे नीक नीक सज सजन है, सब जने आए जा, हमका छोड़ो नहीं पसंद कर। भाई चलिए ना, हमका तो हमसे डाउन रहा है क्या यार? डाउन रहा, नहीं भाड़ा किराया में डांट चला जाए। ऐसा चाचा, ये देखी देखावा वाला काम करा, लड़की बुलावा, मौसम ठीक ठाक ना है, पानी सानी है, वैसे पियत जात रहे, अब तो रिश्ता बनती नहीं है। तो बुलवावा, हमारे काम आना चाहिए बस। हाँ, जा, जा, जा। ठीक है भैया, जाती बुला दे। जा, चाचा भाई, बैठा है चाचा। अरे, हम सोच, हम चला जी बुला ले। अरे हाँ, तू बुला ले, उबे कर बे। काहे तुहन बरे तो सब दिन तुहन बुलाओ बे, का दिन उन्हों बुलाओ यार। ये ज्यादा कुछ लबर लबर ना करते। सब मार के बैठा ना रहिए, कर हाय सुनाए ना। ज्यादा लबर लबर करनी, ऐसे अटका दिन जे परे रहिए। अरे पहला उठी बियाह होता है का करी? का बियाह ना हो, का क्यों को? सही से मुंह। पहले होतन का करत तो सबको बन बता। नहीं, हम तुम्हें का करे बिना आए, देखे बिना आए ही। मेहरारू बड़े ज्यादा लबलबाती क्या है? और का? लबलबावे करत हूँ, करमो ना साथ से। अबे डॉक्टर, तू लबलबात है, हम आते हैं। अरे तो हम का लबलबात सही है ना? ज्यादा ना बोले के चाहिए यार, इतनी बेइज्जती। फालतू बात ना करे, दूसरे के दुआरे आया, तो का समझाए रहे? अरे, इसका का जानी कितना देर लगावत है, मौसम और का, चुपचाप बैठा रहा चाहिए। का हो? लड़कियों के देखाबो ना करत का? फैशन आटे काका, काहे करे बड़े परेशान है, देखता काला चश्मा लगाए हैं, फैशन आए के। देखा, बड़े बड़े स्कूले के ही हम कहे कहीं अखिए फ्यूज है। फ्यूज ना ना, तो दिखाए के बात करता है, एक आत्मा तक दिखाई दिया था, वो का बताई? आगे बोला। और जो चश्मा लगाया, सब कुछ देख लेते। अच्छा। हाँ। इंग्लैंड की चश्मा आज। पता नहीं का करता है यार, मारा ता सारा दिन यहीं बिता देता है सभी। का बा, का बा, का बा, का बा, खगवान भागा? अरे, परंपरा के पालन करता है, मारत है बिना मतलब के यार भैया। ई कौन परंपरा है? का बा करता है? तो तुहें रास्ता में समझाया कि यार, हम जे आपके बराबर रहन से गले मिल ले, बराबर यहाँ गले मिल लेते, कौन बुराई है? अरे, तो गले मिले की ये सबे बात नो लेडीज है। अभी मेहरारू मन से तू बतौबे नहीं भैया। मतलब जितना बताइए उतना कर दे। बेइज्जती करा दी। गाँव के रीत रिवाज उतना विशेष पता नहीं है यार। नहीं, पता ना, नहीं तो का करबे, जेहन पउबे तेहन जपकिन जाबे ना। फालतू काम करे जिन। एक चक्कर में कोई दिक्कतें होती है। ये यार मार खवा दी और कुछ नहीं का जान ले। अब चला, हम तो पीछे बैठे जा। खराब करे यार। जवन जवन लड़कियां आ गया है, आजकल के जमाना आ गया है। अरे का करबे? इनका टाइम के संभारे रहे ना, जात जाते जोन करिया है लाल लाल दिखाए जा। नहीं, ऐसी बात नहीं है, सब संभारा है, लेकिन लड़कियां हैं न बे, उतना तो लौंडाई करबे करिए, जनते यहाँ। हाँ, जोन लबर लबर के है, इनका मेहरारू मन से दुनान देखा तब के भेंट जाता जाना, सियार कूद पड़ता। अरे दादा, शहरों में नियम बाटे ना, ऐसे सब गले मिलत रहा। वहाँ लड़की लड़कियां सब एक समान रहत हैं ना। तो या दिहा एक बारे में मालूम है। 50-28 साल पे लौटा बिया, ये दिखावे के बोलाई थे। हाँ, तो समझाई ले, हाँ, नहीं तो फिर। तो देखा, हम तो कहा थे, अब लड़की सड़की आई गया है, हाँ। और दोनों जने कापर बैठा दे, और न होई बोल बतलाई ले, बस। अरे बोला बतला, पहले लड़की के मुंह देखा और का? पहले बोली न बतला लीन जा, तू आया है देखुआरी का। अरे तो हमका देखे क्या करे कि इनका आए तो हम चली देखी। हाँ, तो यहाँ पे लड़की देखा, पहले हमारा लड़का मतलब पसंद करे हमारा देवर, जब पसंद होए तो आगे बात बढ़े, कार्यक्रम होए। अब बिल्कुल सही है। में, फोटो में और सामने से बहुत अंतर हो। हाँ, तो जा दिखवावा, तू ही दिखवावा, आवा। ठीक है, हम दिखा देते ही। हाँ, दिखा दे भैया। भाई। देख लो, छोटका लड़की है ये यार, ठीक ही है बाबा। मोबाइल में। मोबाइल? फोटो खींचबे का? आए भेजे तो है यार फोटो के तोरे के। शंका है। रुक जा यार। का करवइया है, हमरे नहीं समझ में आवत है। मिलावा चाहता हम, मिलावा है, और का चाहिए? अरे छोटका, तू का करत हा? सब चौपट हो गया। का बा? हम बियाहवे ना करबे। काहे का? बतिया का? कुछ ना करबे भाई। का बा बतिया बताओ? अरे देख लड़की कैसे आप फोटो कौन भेजे आप तुम्हारे पास? अरे यार, ई जौन फोटो के भेजे, इंस्टाग्राम के फोटो भेजे रहे तोरे के। तो वो हम जानता है, फेर उ रहत ना सिस्टम। फिल्टर रहत ना ओमे। और का लड़कियां दूसर होई के, जौन तोका भेजे रहे हैं, तो ये उहे लड़की है, ये उहे लड़की है, उहे। फिल्टर ना फिल्टर, तोरे फिल्टर चक्कर हम जिंदगी बर्बाद करबे अपन यार। हम कहा के पगला है ना। देखा बियाह ना करबे। बेइज्जती ना हो चाहे मार। देखा। लड़किया हमारी एक ठी है, का चार ठी दिखाई देबे यार? का हमका तो दुई ठी करवइया, का एक ठी हम ताहे न लइया, दुई ठी का जरूरी है हमका? वही लड़की एक तो बात है। ना, हम करबे ना करबे बियाह भाई। हम जितना कह दिन हमारी बात तू टलते ना है ना। काहे पगलान अभी? अनुज भैया, अबे तक तू कहे, जौन भैया भाभी तू सब कह देबे, उहे करत जा। हमका लड़की ठीक ठाक है, तू मोबाइल में ठीक ठाक है, तब ही कौन कमी है लड़की में? अरे अब हमका का पता, फिल्टर फोटो भेजे आ तू, हर बात माना भैया, लेकिन तहार जिंदगी के सवाल है भौजी, हम तहार बात, ई बात ना माना पिया, देखा, ठीक है? अरे यार, हम कहा दिया दहेजे की बात किया यार, भाई। बात लड़की कैसे होए, लड़की बात नहीं है, मेन चीज है, गलत करता हमरे साथ। अरे यार, पाउडर क्रीम लगा 4 लाख रुपया और बढ़ा दिया। का बढ़ा दी? देखा तार नौटंकी फैला रहे हैं। देखा तार रेट बढ़ गया है। बढ़ा दे 2-4 लाख रुपया और। का बढ़ा दी? अपने परिवार में छिपत गया भैया, पगला ना। छिपे वाली बात नहीं है भौजी, मेन चीज आप फोटो में हमरे साथे मतलब फेर बदल करे है ना भाई। भैया, ये है सबे दहेज लोभी। 1 करोड़, 1 करोड़। यार, 1 करोड़ दहेज मिले ले। आप का लेबे? अब दो दो चार टक्का मिले। पैसा से ना हिला, हमारा 50,000 रुपया सैलरी है, ठीक है, कमाते मेरे पास 52 लड़की चाहे मिल जाए। शांति से बैठे रहे, जो समझावा जाता है शांति से देख ले, लड़की सही है, का दिक्कत है? कितना हम परेशान रहे, हमका का दिक्कत है बताओ हमका। देखा चाचा। हाँ बोला। तू कहब्या, हाँ। जौन खड़ी यहाँ, उनके साथे बियाह कर ले, लेकिन इनके साथे हम बियाह कर ले। नहीं, ना करबे यार, हम ना करबे। खड़बड़ाए ना ढेर के। बाबू इनका समझा ले। भैया, उनके साथ कैसे? नहीं, हम ना करबे, लड़की सही है। लड़की सही है, लेकिन बात लड़की सही है, लेकिन गद्दारी करे यार, फोटो गलत भेजे। हम ना करबे भाई, ना करबे बियाह। ना मनबे? हम ना मनबे, कोनो जबरदस्ती थोड़ी है का? अरे फेशियल करवा ले यार। वो बात नहीं है फेशियल वेशियल के। लड़की सब चीज या, जौन गुण सौर हो, लेकिन फोटो गलत काहे भेजे हमरे साथे? अरे यार, हम कहा था फोटो ये हुई क्या मिलाया कि नहीं? ओसी बात नहीं है, फोटो है, तो मिलावत है, लेकिन फर्क है। तू कहे बरे गलत फोटो भेजे हमरे पास। अरे यार, तू ओरिजिनल देखा था, डुप्लीकेट रहा नहीं। आजकल तो करियो मनई गोर हो जाते हैं फोटो में। बात नहीं है चाचा, बात नहीं है। का कौन बात है वो? तू हमका रियल फोटो भेजे, सच्चाई भेजे, तो हम बियाह ना करबे। किसिम किसिम के क्रीम चली है, लगाइए तो नो गोर हो जाइए। तब 4 दिन जान ले जाए परदेस, हुआँ करा दे फेशियल, ले जाके ब्यूटी पार्लर में। गोरवा दे, गोरवा खोज अरे बना। करोड़ रुपया दहेज देते, आखिर कितना बरे देता है, कौने दिन काम में आए? ई फेशियलवा करावे बरे दे। कम हो बताया, कम हो बताया और देबे। देबे। पैसा से जानता है तो का पूरा कर देना, मून दिन दे। जानता है, ये डरते हैं यहाँ बाजार में 5.25 किलो का तो तोहका चैन बनवावत। सोच ले। और का? कहा था इस तरह, इस तरह हल्के में लेता है। सोने घड़ी। तू बियाह करा, तू इनका लिया जा परदेस में, वहीं जा पुट्टी सुट्टी मरवा के गोरवाए। सही बात है। समझे? और बाकी जौन धन दहेज है, एकदम आवत है, साले ना, इस तरह इसका मिले नहीं का जान ले। कह लेना सारे रड़ुए मर जाए। रड़ुआ मर जाए, ठीक है, बतावा, हेमन आपन लाभ हेरत है कि हमार हेरत है सब? साथ, देखा, सबका लाभ बा, तोहरो लाभ बा, हमरो पूरे परिवार का लाभ है। अरे पूरे यार, परिवार का। चार चक्का मांगा। बतावा, का कहा था भौजी? काका, दू दू चार चक्का देता ही। ले आओ, अब बचा चार चक्का, 1 करोड़ रुपया। ले। नगद। हाँ। 50,000 दे, तुरंत भेज दे, आवक पहले। जा अपने भौजी से बतला ले, जैसे मन कहा। का कहती है, बतावा। हम यह कहत ही कि रहे कहा घर ही, ठीक है, तो ओकर रोटी बनाए खियाए और कहा सेवा पानी करे, गुण सहूर सबके थोक है, और का भय है? तू का बात? जाया, ठीक ठाक हम तो कहा थे भाई, देखा, हमका केथो से ना मतलब है। हाँ। हमका भाई दौलत से मतलब है। दौलत से मतलब है? हाँ। दौलत ले ला, तू भर ला सब जने, ठीक है। दौलत हो गया बरे, तू फंसाता है, हमका फंसौता है यार, तू समझता है? लड़की हमारे गुनी है, जौन कहबे खाना पीना में पकौड़ी समोसा सब बनावत है। सब चीज के सहूर ढंग है, काम सब जानी थी। खाए की इच्छा करे, पिज्जा, पिज्जा, 5 मिनट के अंदर में बना के बर्गर, चाउमीन वाउमीन सब कुछ बना ले। रही बात गोराई के, 4 दिन बाद ना कहीं परदेस में गोराई की बताया। हर बार बतिया उहे कहे बरे पेरत आ, सब दिन हम समझ नहीं पावत बतिया, कुछ हमरो बतिया सब जने माना करा। हम तोका यो बता देते, अगर बियाह होए तो ये होए, नहीं फिर आज बाद रिश्ता हम कतो देखबो न करब, जैसे मन कहा पे करे। हमसे सबसे कौनो मतलब न रहे, जाइए आप हे लेंगे, कह लेंगे, हमसे कौनो मतलब ना। हियाँ जिन लड़त जा भाई, तू सब भैया हो जब भाई और भौजाई बातें नहीं मानत, हाँ। अब का करी, आज तक कबो टलबे ना भाई, मैं बतिये आजे काज निकल से घूम गया है। का करे बोलता है? ओ भाई, भाई है, वो समझे। यार, हम कहते हैं, यार, हमका बोले के पड़ेगा। ना, तू ही बोला, तू ही बोला। बतावा, काहे नहीं मानता, बतावा, का बात यह है? मेन चीज बात एमन ई है, बात कैसे भी हम शादी कर लेब, लड़की हमका ठीक है, पसंद है, ठीक है? ठीक है। लेकिन मेन चीज बात यह है, कहे बरे फोटो गलत भेजे, ओकरे बाद में दूसर दिखा। मंगल भी अबे गलत ना है। भेज रहे हैं। तो ये मोबाइल में फर्क हो कि नहीं? अब ये देख ले। इंस्टाग्राम पर फोटो राम भेज रहा, वही क्या है? अरे फोटो वही है, बच्चा तू समझ नहीं पावता, ओकर देखबे ढंग से। मतलब ओमे थोड़ा इंस्टाग्राम में फोटो फिल्टर मार के भेजवा। हाँ, एकदम फोटो सही है, कोनो दिक्कत नहीं है। उतनी कमी है, बाकी बतावा, वह लड़की, वह सब कुछ। फिर से खोल के देख ले, ओमे केवल फिल्टर लगा है बस, एकरे वजह सही से बा है। यार, कहा थे भैया, फिल्टर करे है ससुर के नाते। हम कहा थे 50 बार कहा, मोबाइलिया फोड़ के दिखा दे। अरे सुना पहले, हम बियाह करिया कलूटी से बियाह ना करबे, ना करबे, करा सारे के सब जने। का बाटे यार, तू का बाटे? ऐसे बोले हैं, अपन परमाणु से पहले देखा, बियाह करे बाद में, समझे? बियाह तो तोसी से इस कुत्ता से हम खुद ही न करी। अब ऐसे ना उड़ाई ना कर, भौजैया ऐसे नहीं है, अगर कुचर कुचर करती है, नंदिया तो और होए। अरे तो पहले अपन शकल देख, तो नंदिया भौजैया जेकर बहन बिटिया की इज्जत बिगाड़बे, उ शांत बैठ खड़ी रहे। शकल के ऊपर न जा, तू मेहरारू हो, औकात में रहा, ठीक है? तू बेटा ना हो, हाँ। औकात में रहना है, तो कहीं चप्पल उतार के पाथ ही दे। हाँ, ससुरे में कुचुर कुचुर करती है, नहीं, अरे पता नहीं काज काय काय के आए होंगे। हाँ, तू क्या है? जहाँ आया नाक कटा दे, भाई बाप का कौन इज्जत रखे है? ना। चुप रहना, ऐसे तो हम उन्हें धक दबा देबे, जो हमारी इज्जत ले। तो कहा भैया भौजी बात आज छू पहने भाई, बता दी तो का। अरे, तू का करते हैं? 50,000 रुपया कमाई थे और का करी? 50,000 दहेज दी। हाँ, 50,000 रुपया की सैलरी है हमार। हाँ, तो दहेज ओसी ज्यादा देता है, समझे? तोरी नहीं जब भूजा छेड़ी है, साला पहले अपन शकल देख ले। तोरी ना लौंडिया 52 जनी हमरे ऑफिस में काम करती हैं। हाँ, करत हैं। दिखाता है, हम लड़के आवाज जा रहे हैं। हम कहते रहा, जे कहाँ झगड़ा हो गया भैया? ये रिश्तेदारी करे आया, ये पारिवारिक झगड़ा निभावत गया सब। झगड़ा ना है, दूसरे भाई बेटी की इज्जत। शांत रहा बस। बोले जी। हाँ। हाँ। अनुज, अब तू अनुज, अनुज, शांत। इज्जत ले चुका है, अनुज, शांत रहा। अच्छा, तो काहे के इतना झगड़ा? भौजी, इज्जत हम नहीं ले, इज्जत हमार ये ले ले, बुलाए के हियाँ। काहे बरे केहू बहन बेटी हाँ। चाहिए, जिनका उल्टा सीधा काहे बरे बोलत? बात तो तोहरो सब जने गंदा रहा, धोखाधड़ी जोन करे हमरे साथे, ठीक है? उल्टा सीधा। कौन कटाई कर? गलत फोटो काहे बरे भेजा सब जने? पसंद नहीं रहा भैया, तो नकार देते भैया। लड़की पसंद के नहीं है। बताई, इन्हों सबके आँख में सबके देखाइ दे, वही लड़की के फोटो, ये एक दूसर खाली हमें यहाँ साफ सुंदर देखा दिया, फिल्टर वाली फोटो इंस्टाग्राम से खींच के भेजे बा। और इस सामने में फोटो में बहुत अंतर होता है। फिल्टर काहे बरे लगा है? फिल्टर काहे बरे लगा है? देखिए, पेचिस पड़ता है, इनका कहाँ दिखाता है? वो सब तो देख के आए नहीं, अब वो फिल्टर वाला फोटो देखे भाई का पसंद आई, भैया नहीं पसंद आता। भैया, हाँ, इनके ना जमत है। अरे जमत, हम लोग खातिर रिश्ता पक्का है, ठीक है ना? तू कहता है, पक्का ना करता है, अपन एक काम करा, सुना पहले। कहता है पक्का, हाँ। सुना, बियाहवा कैला तू, हमका करे जरूरत है ना, ठीक है? करी, पाँच करी। काहे करी हम? ए मेहरारू, कुचुर कुचुर मुँह ना करा, नहीं मुँह तोड़ देता है भाई। हाँ। कहा तो काज नहीं कहा। दुआरे आया, इज्जत करत है। बेटा, बैठा दिया, बैठा। इज्जत हो गया भैया, आराम से। शांत रहा। अनु, शांत रहा। का दिक्कत है? समझ में आवत है। उल्टा सीधा बोलबे तो नहुक दूठी बेटवा, हाँ भाई, चढ़ लेंगे छत के, भुमुक देंगे, चरचराएंगे, तो है नसिए। अरे, यहाँ हमसे झगड़ा करे नहीं आए भैया। आई देखत तो है उल्टा सीधा यार। लड़कियां हैं, बोलत हैं, समझावा जाता है ना। अरे, कैसे चरचराई जे, कैसे चरचराई जे? एक दिन याद आया, खोपड़ी चढ़ के चरचरा दिया खुदे। उसे बोलता है यार उल्टा सीधा तो। हाँ। कहो। अरे बोले सब जानत है, अगर तू कायदे से रहत का हमरे मुँह ना आए ना, वो बोलत ना, वो बोल सकत, लेकिन जब कमी हमरे में बा त हम का मुँह लगाए बोलब? गंगम भाई की इज्जत करा, भौजाई की इज्जत करा, इनका तो देखा। मैं हमका रिश्ता नहीं करेगा। इज्जत करिए, क्यों की इज्जत करा? इज्जत न करिए तो हाँ, इनके जमे ना। तू अपन जोन दे हो, ओकर ले ले, एउ जाए अंतर देखे, तू जा अंतर देखे। दे का हो हमका? का दे है? जौन 50,000 रुपया दे दे, जान ला नाश्ता पानी के लिए। नाश्ता पानी कैसे? हमारे 50,000 ही लगते निकाला। बाबू। कौन 50,000 रुपये लिख कर दे? के दे यार ससुर 50,000 रुपया? कहाँ के ससुर पैसा 50,000 रुपया दे यार? के दे यार? अच्छा, एक मिनट शांत रहा। केकरे हाथ में दे अबे? हम सारे के सुना पहले, सुना, मिठाई था सारे के यहाँ खवौबे नहीं, 50,000 रुपया निकले तोरे जेब स्टेटस से। बकताई करे आ सब जने आई के। सुन भाई। हाँ। बतिया तो सुन लेवा करा। सुनावा। हमसे पूछा ना, हम ले ही ना ले। का बा? के ले 50,000? 50,000 हम बयाना ले। मतलब 50,000 रुपया लेके बैठा तू सब। और का? अब जानते ही हो खाइया तो अपन बयाना दे दे यहाँ हुए। दा तेरी ऐसी तैसी बियाहवा में। हाँ, अरे यार, तू बोल। मूड काट। अरे, अब हो जा, हाँ। हटा, सीधा ही फायदा उठाया। हम कहा थे तो करवाइए का ना करबा, ट्रेन पर जाते, हटा बताइए। ट्रेन पर जाए बाहर। अरे यार, 50,000 रुपया हमारा, मतलब, रुक एक मिनट। सौदा करे यार सब जने हमारे, एक मिनट, रुक, रुक। सौदा करता है। सौदा ना करे, उन बयाना कुल मिलत है। अरे, अब सब जिन लड़ा अब भैया। इज्जत ना रहता है, 50,000 रुपया। हमार बतिया सुन बे, तू ज्यादा बौरा ना, शांत होके बैठा, बताओ तनी। जब तू लड़किया पसंद कइले हा, फोटुइया में कहे हाँ पसंद है, तो जोन आटे 50,000 दे देहन है, परीक्षा, ओथा के, परीक्षा के हिसाब से। तबे तो का करें? रिश्तुए तबे मानत हा सब जने। कइले, कइले, प्रेशर डाले हमरे ऊपर। अरे हमारे भाई ना, हम खुदे कइली। कइले, दो, दो बैठाई लिया। ना सोच रहा कि कइले। रुपये भाग देंगे जौन घर। अगर हियाँ ताई तू उतर जावा, बैठाऊ सकत है तू। बियाहवा होए के बाद हो, यार। अरे नहीं, कहा नहीं, का ई बोली जात हमारी। हाँ बाबू। जा घर से 1 लाख रुपये लेके और दिया इनका। 1 लाख रुपये ना, सुन ला। लात गिरे, लात, उठा, लाठी तोड़ के बाहर फेंक दे। पैसा से इनका मुंह दे रहे यार। अगर तू, अगर कसम बता दे, अगर हमारे मेहरा होती ना, इनके मुँह बांस डाल दी, बताओ तई, वह कहा था। हाँ। यार, इज्जत करते हैं, सरासर बेइज्जती करता है यार, भैया, सरासर बेइज्जती। अच्छा, हम नहीं हाँ। रिश्ता बंद करे। कौन सब यार इज्जत करत है ये ना? हमसे बोला बंद कर। बाबू पहले, जो हम 50,000 दिन है, अगर बियाह के लिए ठीक बा, ना तो 1 लाख रुपया दे दे, तो जान है बांध के मारा दोनों जने का। हाँ, सुन ले, देखा है, देखा, अब चाहे करा और चाहे जिन करा, चाहे पहली बात तो बयाना चाहे जेथक दिन जात लौटत ना है। ऐसा बांध के मारा, देखा, जान ले। बांध के मारा जाबे दोनों जने, रुपया लौटे। हमार बात सुना, गाड़ी घोड़ा तय करा, दुल्हा दुल्हन भाग जात है, बयाना क्यों नहीं लौटावत? भाग जात हो, ये देखा है, भाग जात हो, ये सब हमरे ये भगाए ना है। भगाए ना, लेकिन अब रिश्ता ना मंजूर है, तब बयाना ही भर दिन जात है। क्या वापिस होए? अब रुपये उपये तो होई, जहाँ हो जाए। काहे पर एडवांस दे देत गया है? हाँ, वो ठीक है। अरे यार, ऐसे थोड़ी को जानते हैं। अरे मनई तिलक पर इच्छा होए के नहीं होई जात है, हाँ। कोनो बड़ी बात ना है ना। हाँ, तो हमार रुपया वापिस कर दे, जा हुई आप करा चाहे जिन करा। अरे चला, जब होए फिर वापिस होए, चाहे होए। अरे कैसे कहिए? बिना 1 लाख रुपया दे, नगर गए ना, बांध के मारा दोनों जने के जान। अरे इतना बड़ा तोहरे पावर ना होई के बाबू, बांध के, बांध के मारी तुरंत भाई। सादर दुआरे। सुना, बेइज्जती ना कर। उबहान, सुना, उबहान हमका साथ बांधे के प्रयास ना करा, उबहान सावन आवत है, लैला भौजाई झुलावा कोरम लइके। हम सबे चल दे, चला। चला घर। चला, अरे, चला। हमार बात सुना, सबके परेशान जिन हो जा, और शादी बियाह ना करिहैं, वो अलग के बात है। और रही बात बयाना और जौन तिलक परीक्षा दीन जात ना, वो वापिस ना होत। हमें सब कैसे ना हो? तोहरे हियाँ रिवाज हो ना वापिस हो, जब हम सुना। हमरे बहिनी बिटिया की इज्जत बिगाड़ा जाए, तो इनका वापिस करे ढेर के कचर कचर जिन करा, हमरा मेहरारू बोले जानत है। एक का बियाह ना करा तो इनके न जानी कितना देखवारी करा जाए, 4-5 लाख रुपये हम बयाना में कमा दूँ इनके खातिर। मतलब ये तोहार धंधा है को? ए, ये तोहार धंधा? धंधा नवाब के दे देन तो ओकर नकार। ए, जे आवे चल, 1,50,000, 2 लाख ले ले, ओकरी बाद दूसरे के जान ना कर। अरे, पूरा खानदान के नाम खराब कर दे। तो का कंचित अगर हमरे पाले परा होते ना, तो वही मरे डंडन के तोहे पहले सुन ले, धंधा ना है ना, देखा, चाचा, तोहरे पहले की हमार आई, बात सुना। तोहरे की नाम पे कचरिया हम नहीं के मिलबो ना है बहन। या ऐसे 2-2 लाख दे देन, क्यों सांस ना लेन, चाहे बियाह करे, चाहे ना। हाँ, तो हाँ, ये धंधा यार। पेड़वा चढ़ जा, पेड़वा पर से बोला। चला होई। नहीं, चल, नहीं। चला, चला, रहा, चला होई। हाँ, चला, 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 हाँ। चला, ये खड़ा जिन हो। हाँ, चला, चला, चला। मार, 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 मार। चला, ओका संतोष करा। चला। जा भैया, जा। इतना नीच जानत होइत ना, तेनसे हम कुत्तन के दुआरे खड़ा ना होइत। जा। सब नहीं करत है, सब नहीं। भैया ने थोड़े से जानत रहे कि ऐसे सब है, हाँ। ले गए 50,000। बताए हो तो भाई, गाना वाले बोलाई बनवाई के, ये चमड़ी निकलवा ली। सब रे बाबू के जाति होता, सब टोटल नहीं जाति होता है। अरे यार भैया, कैसे रिश्तवा जुड़ जाए बिटिया का? तब तो कहे ला 50,000 ले जा, भेज दिया। जौन भैया है, जौन जौन महंगाई उल्टा सीधा अरे लंबे बोलत है, तोरे पतोह बोलत है, तोरे बिटिया के बोलत है, हमरे सब तो बोल दे, जबान ही चली उनके। चला भैया। ठीक है, चला, कौनो रिश्ता फिर आए। सुन ले बाबू, अब दिमाग से काम करा। ठीक है भैया, तू ही के मालिक बा। हाँ, जब देखा तब 50,000, 1 लाख भेजवा देबा, बतावत हा कहानी से चाचर बचावत हा। चला, उतरा, उतरा, उठाई ले, चला घरे। चला। घरे चला। ले चला।